अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। कौनो है नाई, लड़कियो नाई। दादा। जय हो भैया, जय हो। और भैया? ठीक है दादा, अपन बताओ। बाबा, पाँव लागी। भैया जय, भैया जय। भैया को आओ, आओ इधर बैठो। भैया, तनी हमार देखो चिलिमिया कहूँ एक ठे धरी है। हाँ दादा, चिलिमिया है। अच्छा, अच्छा भैया, कोई हइयो नाई तनी। काका रे काका, मचिस ले काका, आओ। गोहराइ दे भैया, गोहराइ दे तनी। पाँव लागी दादा। भैया जय, भैया जय। बैठो भैया, बैठो, बैठो भैया। का करी भैया, जीव उबा करत है। काका, तो बुढ़ौते कोई ना आवत है किनारे के आवे तो हमरे जो वो है जाए। नहीं, नहीं, भाई, नहीं, जीव आए, देखिए जाए। तो जलाओ भैया तनी के। हाँ, हाँ, जलाओ। बुझाएगा भैया। ये है नहीं दादा, बहुत अति ही चलता नहीं है। हाँ, बहुत खर्च हो गया। बोतल धरे हाँ। है तो नाई भैया। धरे तो हो पुड़की दादा। नाई भैया, ये ना आए भैया। अरे भैया, अब हँसी उड़ाए लियो भैया। नहीं, तमकुआ आए मांगे दादा। अरे वो भैया, ना आए। आए लुकवाए हो, आए तमकुआ, वहाँ बैठा हो अरे तनी। भैया, नाई है कुछ। लुकवावत हो बाबा तुम हमसे तीन दिन से। कुछ नाई है। या ई का थैली बांध्या? अरे भैया, तुमसे का मजाक उड़ाए हो? मजाक लाए हो तो नहीं बनाओ। तमकुआ है बाबा। अरे, अब बूढ़ पुरानिया आदमी, तुम बांधे रहा था, धरे रहा था कि हम धरे हन? चल लियो, ई महान के बनाओ फिर तनी उधर। लौंडे लफारी हम बांध के चल पाए? लियो। दादा दिखाओ। हाँ भैया, भरी गए? हाँ, भरी गए। लाओ। तेरी याद में सबको भुला दूं, दुनिया को तेरी कसम। हाँ, या चली है दादा, बढ़िया। हाँ, बहुत बढ़िया बने भैया। और चोराए धरे रहा तो पुटकी बांधे तब्बो नहीं दिए। का करी भैया, कोई हियाँ आवत वावत है नहीं तो कभो मन भवा तो तनी भर पी लिहन। हमरे बुढ़ीवो नाई देखान है, अब भूख लाग है भैया, किसे कही? ले दादा, हम पीवे ना, पकड़े तो मारे जाओ, चलित है। चलो भैया, चलो, हमहूँ अब देखी गोहराई बूढ़ा क अपने। ए भैया, हमार तनी सोंटवा उठाई दियो। हाँ बाबा, लो। हाँ रे बुढ़ीवा। का आय मरत हव? अरे कुछ बना रोटी वोटी, भूख बहुत लागी है। बना, आंधर बनिया बैठे 10,000 चोदऊ। हैं, सबेर होवत है तब से चिलिम तमाकू उड़ावत हव। सबेरन भुखाए जात हैं 10,000 चोदऊ, काम न धंधा, सबेरन भुखात हैं। अरे देखो कुछ हुए तो हो लाओ। लियो, लियो भुखान हो सबेरन सबेरे, लियो, लियो खाओ। 10,000 चोदऊ सबेरन अरे भुखान। काहे रिसियाई गई उतना? ई का बात है गई हो? खाओ, खाओ, हुरी लियो। कसी कहे हुरी लियो। लाओ, बूढ़ा हमार नाई है कुछ। गंधात है, आए भैया कोई हविठेन। अरे भैया। का बा दादा? अरे, ई हमरे बुढ़ीवा काला है धई के भैया, ई गंधात है। ई गोह गोबर दोनों में मिक्स है। आए हो। हाँ, 10,000 चोदऊ, का कहत हो? अरे, ये का वाला आयो है? काहे रिसियान हो? सवेरे उठे रहे, तब से कपड़ा धोवा है, कंडा पाथत रहन, मार मरे जात हो, वहाँ आ दे दिन है, खाओ। अरे, तो नीक से बोल दीन करो बूढ़ा। नीक से बोल दीन करो। हमार सुनी। आंधर बनिया बैठे, कमाई ना बिरता, सवेरन भुखा जात। घर के टहल न करी, इधर रोटी पाँच आंधर हो दादा, तब का गोह गोबर सब खाई लिए था। अरे भैया, अब का बताए, जब पैरुखवा रहा टेहुने में। अरे तो सूंघ लीन करब, जान लीन, सूंघ के जानो का आवा है। अरे भैया, हम खइकवे मांगेन नहा कि कुछ रोटी वोटी बनी होए लाओ, अब का जनी बूढ़ा हमार का दे जाए। अरे गांजा पिया जाते हैं, बहुत मलिच्छ आदमी हो भाई, वो नगर में खटिया धरे हो। काहे अंदाज ना है, खाते नहीं, खोल लियो कसी का। अरे बूढ़ा, अरे हियाँ आओ बताए। हाँ, बताओ। अरे आओ। बताओ, का कहत हो? अरे कहा मने, अब भूख बहुत लागी। तो लियो। आओ, लियो। का कहे बूढ़ा, आँखें दीदा ना होए तो जिंदगी बेकार है। और अब जोर नाय रहि गा, हिम्मत नाय रहि गा, भगवान अँखियो लइ लेहेन। अब जौन कुछ कहिहो सब सुनबे तोहार बूढ़ा, अब सुने कइहन हइये है। जब आँखी दीदा से देखात ना है, जब चले पैरुख ना है तो शांत रहा करो, थोड़ा सबर खावा करो। अरे तब का करी बूढ़ा, पेटवा नाय मानत है। तो ये दहिजरा तो पेटवा नाय मानत है, पेटवा नाय मानत। अच्छा तो रिसियाओ ना, तू अपन काम करो, तनी हम जाइत है बुढ़ऊ को धर तौली हुक्का उक्का पीबे, तौली बनाए डारो कुछ, और भूख लाग है। बनाए चाहे ना बनाए, तुम्हारा तो पेट बोढ़ा है। तो सीखे हुक्का पिए, तो जाओ हुरी आयो उन्हन के, खाना ना पूछी है, खा ले उन्हन के। अरे बूढ़ा, तो बूढ़ा, हाँ। तू रिसियावा ना करो फिर। और हम तनी जाई, ये आई बा भैया किया, बूढ़ा भैया रहत हैं। मैं जाई कुछ पी खाई, तबले तुम अपन बनायो बनायो, तब घर आयो, जाइत हम। मनो जाओ ना कहूँ, लियो, लियो, यहीं फिर पियो, यहीं फिर बैठो, हम जाइत है दोसर टहल कर। अच्छा, तो बड़े अमली आन है, बड़े अमली है, रोटियां बनाए, खाए पी लियो। रोटियां बनाए डारे बूढ़ा। हाँ, बनाए डारे। हाँ भैया, कोई? हाँ दादा। तने हमका भैया, जहाँ जाए के ते रास्ता पकड़ाई दियो। सूर किया चली हो का? हाँ, हाँ, सूर किया। हाँ, उनहु गांजा पिए हैं, तुमहु आओ। हमार भैया एक ठन चप्पल कहूँ है। हाँ, हाँ, उतरो, पहले उतरो। आओ। चिलिमिया ले ले, का पता चिलिमिया बढ़िया है। या तुम्हारा जूता धरा है दादा। कोई जब राह ना पाए, मेरे संग आए, के पग पग दीप जलाए, मेरी दोस्ती मेरा दादा घरे आए गए ना है, वो है नहीं, लड़कवा है मने उनके घर आओ। भैया। दादा पाए लगी। जा भैया, खुश रहो। आओ भैया, कहाँ है तोहार बप्पा? बैठो। बप्पा नहीं है, बैठो, बैठो। इधर अरे। अरे तो भैया। आया नहा। अरे तुमसे कही थे बूढ़ पुरनिया है सर, आंधर ने मलिक तो बहुत है, जितन वो ओला है, लेकिन आंधर के सहायता करे थी, बला लाए मैं, वो गोबर सब लगे रहता है। भैया कुछ कहा था? ना, कुछ नहीं कहा दादा। तो बैठे रहन भैया। हाँ दादा। तो हम कहन चले भाई के उधर देखे कहूँ हुए तो माल पानी, तो वो हइयो ना है भैया। तो वह आयन ना, कुछ होई ना घरा। हाय, मूरी रखी है भाई, लाके मैं खोसे दी थे तोरे के लिए। तो भैया कहूँ हुए तो लाओ तनी झाड़। देखे थे दादा, हमारे बप्पा लटका लटका धई जात हैं। देखो भैया फिर। हाँ, ताला तो मारे हुए हैं, बप्पा देखी जाए। हम जन ना दादा, गाय चरावे। अच्छा भैया। तो हुआँ से आए तो खाना वाना नहीं खाए ना। अच्छा, पायो भैया? हाँ, है। मिल गया, चिलमिया नहीं मिली दादा। चिलमिया भैया हम धरे हन, का कहूँ मिल जात है तो चिलम धरे रहे है। दे दी सारे की सारा पूछ। ले भैया तनी बनाए दियो। बनाए दिया बेटा, बड़ा बवाल भरा है। अरे देखो भैया, अरे तनी तोका समझौता करे है। बड़ा है में गिट्टक खोदे, कानक झाट नहीं का देखाए पड़े ना कुछ। इनमा पूरा गिट्टका ही भरिया। भर दे पिए मरे साहब। और भैया बढ़िया है? हाँ, सब ठीक है दादा। तो है? तो तोहार बप्पा कहाँ गया भैया? बप्पा हमारे गया है शायद हटिया में। अच्छा, तो अम्मा गई हुई है तोहार? हाँ, अम्मा नहीं गई हैं। हाँ। ला भैया, कुछ धई दे पर आग वाग है? माचिस देखो भैया, कहूँ रही। धरे हो भूल आए ना मना। कुछ लाओ, धरे मन आग वाग है? धरे का माचिस में तिल्ली ले है? का धर के ला मेरा दादा माचिस? भैया भूल आए ना। अच्छा, बैठ हैं, चल ध्यान रखता है। तो भैया, तुम्हें माचिस हुई? आप बताइए, कनवा कार मिल जाए तो उसको बताइए, खराब हो जाता है, इसका घटिया काम है। हाँ, राम, भैया। राम, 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 लेकिन अब का बताई हम? हाँ भैया, लाओ फिर देखो कहूँ हुए तो। दादा का करी भैया, ना आए सुन पाए है। नहीं सुन पावा था? भगवान है क्या लाइन लेहन। तो इमा कुछ देख ना आए पाई था। इमा कुछ है नहीं, चलो घरे ही पियो, पाए गयो माल घरे पियो चला। और लड़का लफाड़ी के सामने न पियो, नहीं के बप्पा मरबो करी है। चलो फिर घरहिन किया जाए। चलो कनौनो, तुमका पता नहीं कहाँ कहाँ टेकावा पड़े। चलो। चलो। चलो बच्चा। बुढ़ऊ दादा, कहाँ चल दिहो? अरे बच्चा, घरे बैठे रहन त बूढ़ा बहुत बरबरात हैं, बहुत उल्टा सीधा कहे लागत हैं, तो हम चल देत है घरा छोड़ के बच्चा। और? दादा, अब हम खेते से वापिस लौटित रहन, बजरी खोटे, तो सुना है कि बूढ़ा काकी तुमका बहुत बरबरात है, सरापत है, बकत रही। अरे दिना भर बच्चा हमें कहा करत हैं। तुमका देखे बाबा जलतो ही बहुत लागत है। हाँ, यही खातिर बच्चा हम नाई रुकित है घरा, चले आइत है घूमे टहरे। ठीक रहो तो दादा। जहाँ 2-4 साल जेक रहा, तहाँ हमका लागत है 6 महीना मा हम चले जाबे। और बूढ़ा हमार बहुत उल्टा सीधा कहा करत हैं, अब नाई बर्दाश्त होत है, घरा छोड़ चले जाइत है यही से। इधर उधर तनी गए घूम टहर आइत है। ठीक है दादा। आइयो भैया, बैठो। का बार बार कहत रहे हो? हैं? कहाँ? उसे का कहत रहे हो? अरे। उनका दहिजरा तो आथी पास खाई था, खाए खाए कोल खाए बताई गया है, तब भव गली गली हमार परपंच करत है। अरे सुनियो बूढ़ा। हाँ, का सुनी? तुमका हम कुछ नहीं कहन। अरे अपने उमरिया का है जंग। अरे दहिजरा तो हम तुम्हरे साथे काटे डारी था अपन जिंदगी। दोसर मेहरुआ होता तो तुम्हरे मुँह में सू कइके चली जाता। अरे हाँ बूढ़ा, ये तो है, ये हमार खूब करते हो बच्चा, तुम खूब किहो, हमरे साथे खूब करते हो तुम। हम असहन सब काटे डारी थे, हम हवा दहिजरा। अरे वह तो कहे थे बच्चा, अंधारक दहिजरा। वह तो कहे थे बूढ़ा। भैया भवानी नहीं पूछत है का दहिजरा चोदे। मने हम तुमका नहीं कहे थे, हमार बूढ़ा ना होते भैया तो हमार जिंदगी व्यर्थ है। बूढ़ा हमार खूब करती हमरे साथ। खुद दुबरात चली जाइत है। अरे दहिजरा चोदो खाए खाए सुआन है, तब गली गली बदनामी कराओ। अरे तो बूढ़ा रिसियात काहे हो, हम तोहार कहूँ नहीं बुराई करित है बूढ़ा, तुमहिन तो हमरे हव और को है हमरे आगे पीछे। हम देखा नहीं, भौजी साथे आँखी लड़ावत रहे, आँखी होती तो तुम बादर फादर थी, पिंगल भरती। अरे बूढ़ा, ये उमरिया के लिहाज करो बूढ़ा, अस ना बताओ। अरे हम कहाँ धरती फाट जाए, समाई जाए, तो बूढ़ा का कहे जात हो? अरे कुछ शर्म करो हमरे उमरिया पर। शर्म की? अरे दोसर कोई होता है? चला जाते हैं। अरे दादा, अरे बूढ़ा हमार गरमान है भैया। आहा। बूढ़ा, बुअन से ओ हमार अम्मा, ओ हमार बुआ, अब हमका ना मारो। अब जौन कहन तौन कहन, अब कोई से न कहबे। और 4 दिन के जिंदगी है हमार बूढ़ा, कौनो में हंसी खुशी से कट जाए दियो। अब जब मार्यो तो मार्यो, अब खड़े खड़े ना मार्यो। जब मारे होए तो बताए दियो, हम पहुड़ जाब। खड़े खड़े मारत हो तो हमें बहुत तकलीफ होत है। बुढ़ा तो छठियान है दहिजरा। ओ बूढ़ा। कहीं देखो। अरे अम्मा। देखात हो तो बहुत अरे यार बूढ़ा। दहिजरा तो नहीं। अब ना मारो। दहिजरा तो बस कहीं देखो। ओ हमार बूढ़ा बहुत मारे। हमार बूढ़ा मार ले हैं। ओह नो! ओह। तो आप कैसे आप हैं? कैसे हैं? जैसे कि जाने आप हमारा वीडियो देख रहे हैं साजन किंग, साजन अवधी कॉमेडी फनी वीडियो। यदि हमारे वीडियो बनाने में कोई गलती होती है तो आप कमेंट सेक्शन में बताएं, उसे सुधारने की हम कोशिश करेंगे। लाइक और सब्सक्राइब जरूर करें। जय श्री राम।